चुप होइ जाए, चुप होइ जाए, अब्बे तोहार पापा आवत होइहैं। ना रोए, ना रोए, हमार बेटवा ना रोए। हमार मन कहत है फोनवा लगाई लड़िकन का, कब्बे से लेके यही जौन है कमरे में बैठी है बिस्तरा में, अबहीं आए नाय, गए हैं सुबेरवा निकर के दुअरवा, का जानी काहे केतनी देर लागत है। हेलो, हेलो, हाँ, चुलबुल के पापा? हाँ, अरे लड़कवे तोहरी ताई रोवत हैं। हाँ, हैप्पी न्यू ईयर, आज नवा साल है ना। हाँ, गदहरवे तुमका बहुत सुधियान है। सुबेरे उठे पापा के मुँह अपने देखबे नाही भए, यही नाते रोवत हैं। हाँ, तो हम कहेन बस रुक जा भैया, अब फोनवा लगाई थी। हाँ, तो अब जौन है बुलाई थी। अच्छा, के मिलेगा? के पोपटा है बाबा? चला ठीक है, फिर आशीष पैलगी कइ लेहा, आज बरस बरस के रुआ जाए जाने। हाँ, और सब बूढ़ बुजुर्गन के आशीर्वाद लिए के चाही। हाँ, हाँ, तो आवा गदहरे जौन है तोहरे बिना जौन है एकदम व्याकुल भा है, ये सब भाई रोवत है। अब इतनी देर ले हम देखेन, अब आवा जौन है यही बिस्तर पे लइके बैठा, जाड़ बहुत हुअत है। अब हम चली जौन है कुछ बनई वनई, आज जौन है बरस बरस के रुआ जाए। हाँ, हाँ, दूध वूध पियाए देहन गदहरन का, तेल वेल सब लगाए देहन, मालिश कइ के दूध पियाए के, और जौन नौका कमरवा लाए रहा है गदहरवन के लिए वाला, वही में से गदहरवन का कइ देहन, और तेलवा वेलवा मीजे के बदिया खूब खेलेन ही, हथवा गोड़वा बहाए बहाए खूब खेलत रहे। बस अबहीं के इहे हमका लागत है, इन्हन के हसान है ये कि बड़ी देर होइ गई पापा के नाही देखेन। अच्छा, अच्छा, ठीक है, आवा फिर, आवा, आवा। हाँ, तो भैया फोन वोन रख देन, अब्बे मेरे चुलबुल के पप्पा आवत होइहैं। और हम चलत ही भैया कुछ तपता उपता बारब, कौड़ा उड़ा जलउबे। और ओकरे बाद में भैया चलत ही चूल्हा के लगे। आ देखी जौन है, काल तो हमरे गोभी वोभी आई रही, मटर वटर। देखी कुछ चुलबुल के पप्पा आज काव खइहैं पीहैं, आज वह बनउबे। आज तो भैया हम किंचू लड़ाई न करबे, आज बरस बरस के रुआ जाए। अहे भैया बहिनी, जे केहू हमार वीडियो ना देखत है ना, आपो सबका नए वर्ष के हार्दिक शुभकामनाएं, मंगलमय हो आप सबके नव जीवन, खुशहाली से बीते भैया। और अपने सुरक्षा के ध्यान बहुत दिया जाए भैया, ओमिक्रॉन बहुत जोर से फैलत है भैया, ओके नाते बड़ी डरी लागत है। तो आपन भरपूर ध्यान दिया जाए भैया, अपने परिवार में हंसी खुशी रहत जाया, हंसी खुशी आपन नवा साल मनावत जाया। चली देखी भैया दुअरवा, आवा हुए तो दरवाजवा खोली, गोहरावत है, कुछ कनवा में सुनी पड़त है आवाजिया। कहाँ गयू हो चुलबुल के अम्मा? ए चुलबुल के माई, कहाँ गयू? अरे हम आइ गएन। आवा, आवा, यहीं बेडन पे बैठी है ये भाई, हम गदहरवन के लहे उतरन नाही, हम कहन अबे कौनो खेलत ओलत धनक जाए। अरे भले किहू, आज हम बहुत खुश हई। आज हमारे गदहरे कितना नवा नवा पहिने हैं वो, कितना सुंदर लागत है हमारे लड़के नए नए साल में। टोना न लागी जाए, कितना बढ़िया हंसत है हमारे लड़के, वही देखा दोनों, कैसे बढ़िया नीक लागत है। यनही के ताई हम हैरान रहेन है, बतावा, हमरे गदहरन के ओढ़े के कम्मर नाही रहा, हमारे गदहरे सुसु उसु कइ दिए, वही भीजन में वैसे रहत रहे। जाना हो भैया, हमारे लड़के वही भीजन में वैसे रहे भैया, सर्दी लाग गई वनहन बीचे, बहुत हैरान भएन। हम कहेन जौन है, वहमा पैसा खर्चा करे से अच्छा है कम्मर ले आई, और लड़के हमार वही बढ़िया दमदान आराम से खेलिहें कूदिहें। देखा गदहरे हमार कितना खुश हैं बढ़िया गरम गरम पाए के। ना गदहरे भैया जानता है, ए हमरे मोटका जौनी है, वही साड़ी के टूका मा, गुदरी मा, यही सब मा आपन लियत रही भैया, जौन पुरान साल वाल धरे रही। का बताई हो, बड़ी गरीबी काटी थे, जाने। लेकिन कहे कहवाई कोनो फायदा नाही है। तो चला ठीक है। ए चुलबुल के माई, आज चल तू पनीर वनीर बनऊ तू। अलावा हई पनीर वही रसोईवा में धय देहन है। अब जौन केरैया कलिहन ला रहन हरी छिमिया, वही के बढ़िया नकुअल लिहू। अब बढ़िया जौन है पनीरिया में डाल के बनऊ, आ गरम गरम छानू पूड़ी, आ छेदी काका का सुखे का आज हम सबका नेवता दिहे है बरस बरस के रोज। कहन आज खवाए दी कुछ दो चार मनई के जौन है जूठ मुँह कराए दिए के चाही कि अपने घरे कुछ जौन है दो चार मनई खाए लिए नए साल में, तो कुछ ज्यादा ठीक रहत है। हाँ, हाँ, सही कहत हा, काहे ना? हम चलत ही बनउबे और नेवता दिहे हा, ई तो बहुत अच्छी बात है। और हमहू अपने ललका और दखिनहा के नेवता दिहे ही। हम कहन बहिनी, आज हमरे निहाँ खायू, आज सब केहू साथे खावा पिया जाए और नवा साल है, अच्छे से मनावा जाए और प्रेम से रहा जाए बहिनी, केहू जनी झगड़ा वगैरह न करा जाए। वैसे तो हमरे सब आपस में कहियो झगड़ा नाही करी, लेकिन कभो कदार ऐसे कुछ थोड़ बहुत होइ जात है, उ तो सबके हुअत है। बाकी हमार ललका दखिनहा हमार बहुत साथ दियत, हमार दोनों गदहरे भए हैं, हमरे सौरी में हमार बड़ी सेवा किही हमार ललका दखिनहा, उनका हम कहाँ से भुलाए जाबे। हाँ, हाँ, तो का, सही कहती है चुलबुल के अम्मा, एकदम सही कहती है चुलबुल के अम्मा, तू बहुत सेवा किहे रही तोहार। और हमार तो यह विचार है ललकी के और दखिनाही के, और जौन है छेदियो काका बुढ़ापे में ऐसे टहरा करत है, और उनके केहू बाय वाय नाही। हम यह सोचत रहन ना, देखा मोटका, बुरा ना मान्यू, एक बात कही, जौन ई कमरवा लावा है, हम कलिहा रतिया के लायन है सगरो कमरवा, यह हम सोचत ही, वतना तो अपने रुपया नाही रहा है, पर हम सोचन कहूँ जुगाड़ पानी ऐसे कइके अपने खर्चा से थोड़ बहुत कटौती कइके, जाड़े के दिन चलता है, ज्यादा ना दो चार छह कम्मर दान कइ दीन जाए। इतना भरे के तो हम बनवारी पांड़े, इतना भरे के तो जौन है कामयाब हइये हैं, थोड़ बहुत तो अपने शौक का अगर दबाए लीन जाए तो केहू गरीबन का सहायता कइ जा सकत है। नए साल मा वर्ष वर्ष के रोज तो है हम सोचन एक ठी ललकी का, एक ठी दखिनाही का, एक ठी सुखे का, एक ठी छेदी का दइ दी। और बाकी जौन दुई ठी बचत है, यका और केहू का गाँव वाँव में देखी, जेकरे न हुए ओढ़े बिछावे का, केहू के दइ दी जाड़े में। अब ऐसे ना है, जब अपने ना रहा, देखा लड़के केस रोवत रहे जाड़े में, अब देखा केस गदहरे हँसी खुशी है। ऐसे केहू के चेहरा पर मुस्कान आए जाए, केहू के ठंडी कटी जाए, तो अपने सबका बड़ा आशीर्वाद मिले। हाँ, हाँ, तब का चुलबुल के पप्पा, एकदम सही कहत है, एकदम सही बात कहत है। नए नए वर्ष वर्ष के रोज अतना नीक बात तोहे दिमाग में आइ गए, हम तो सुन के बहुत खुश होइ गए चुलबुल के पप्पा। सही बात है, एक ठी ललकी के दे दे, एक ठी दखिनाही के दे दे। बेचारिन के देखत है, जड़वा में सालियो वाल नहीं ओढ़े रहती, वैसे खेती बाड़ी जात ही, अपन सब गोबर काढ़े, सारी टहल करे, अपन बरसीन काट के लावे जाड़े में, आलू खोदे के भवा, लहसुन निरावे के भवा, कुछ करे के भवा, उन्हन के गदहरलो ऐसे जानता है, कथरी वथरी ओढ़ के ऐसे सबहन अपन जाड़ काटत हैं। वह रजवा गए रहन है, त दखिनाही वह एक ठी पातर के साल, एक ठी वह कथरी, वह ओढ़ के बेचारी और लड़कन के लेहे वही दरदबान परी रही ही। ई तो बहुत सुंदर कहत है चुलबुल के पप्पा। एक एक कमर जो दे देबा, तो उन्हन के जौन है बढ़ना होइ जाए, नीक के उन्हन के जाड़ कटी जाए। ऐसे तो हम बड़ी खुश हई, नए नए साल में अच्छा अच्छा काम करे, ओके बीड़ा उठावे, तो कितनी नीक बात ई है। ई तो बहुत सुंदर काम है चुलबुल के पप्पा, ऐसे तो अपने सबका बड़ी पुण्य मिले। अबहीं के बात एकदम हमरे मन के किहू तो चुलबुल के माई। चला फिर ई कमर उठावा और सबसे पहले एक एक कमर सबका दई दी, तब फिर अपने सब खाना पानी में लागा जाए और दोनों जने मिल के बनावा जाए। आज हम तहार मदद कराऊ। अरे, तू दुइ जनी कैसे आइ गयो? तोहरन दुइ जनी के तो वही बात करत रहन, तू दुइ जनी हाजिर होइ गयो। अरे वाह भाई वाह, बड़ी भाग्य के तेज यह। काव करी बड़े जने, आज नवा साल रहा, आई रहन जौन है बड़की जिज्जी से आशीर्वाद लिए। बड़की जिज्जी, गोड़ धरत ही। अरे बनी रहा हो बहिनी दखिनहा, बनी रहा, भगवान बने रहे, तहार सुहाग अमर रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी, तहार लड़के बच्चा बना रहे। कहा जौन है तोहरे मेरे दौरऊ के फोन वोन आवा कि नाही आवा बम्बई से? कुछ हाल खबर मिली? नवा साल कुछ मंगलमय भवा? हाँ दीदी, आवा रहा है। देवरऊ के फोन तोहरे आवा रहा है सुबेरे, हमसे बतियाने हैं, और बुढ़ऊ से बात किहिन ही, और दोनों लड़कन से बतलानिन ही। तो सबसे बतुआ उतुआए के जिज्जी, तो हम कहेन कि जाई अपने बड़की जिज्जी के आशीर्वाद ले आई और बड़े जने से। का हो ललका, तू काहे शांति हा, कुछ नहीं बोलत हा? चला हमहिन तुमसे कह दिया था ललका भाई, हैप्पी न्यू ईयर। आज तोहरे दोनों जने के ताए भाई सरप्राइज है, सरप्राइज। का बड़े जने, सरप्राइज है हमरी ताए? ई तो चला बहुत अच्छी बात यह है। हैप्पी न्यू ईयर बड़े जने, हैप्पी न्यू ईयर। अरे बड़की जिज्जी, आज तो गदहरवे बड़ा नीक लागत है, कतरा सुंदर कमर उमर में बढ़िया लपेटे है। बहुत नीक काम किहू बड़की जिज्जी, जौन नए नए साल में दोनों लड़कवन के ताई बढ़िया नवा नवा गुदरी मंगाए लिहू। आ देखा गदहरे कैसे हंसत है, हमका लागत बड़े जने यह लइके आए तबे कहत है दोनों जने के ताई सरप्राइज है। हम तो भाई बहुत खुश भएन गदहरन का देख के, हमारे गदहरे अब चढ़इहैं ना, हंसी खुशी रहिहैं, यही दमदान परा रहिहैं। ई तो जीजी एकदम नवा मॉडल है, नवा मॉडल लड़कन के कमरवा। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी एकदम पूरे कहती है। और देखा लड़की कितना नीक बढ़िया दमदान है। बड़े जने भाई नए साल में बहुत नीक काम किहिन। हाँ बहिनी, काव करी, लड़के में बहुत जरात रहे हैं और कहिए से हम कहत रहन है, लेकिन बहिनी बजटवा नाय हो पावत रहा। कहत रहे बजटवा होए दियबे, दियबे, लउबे, लेकिन बहिनी नए साल में ये बहुत सुंदर काम किहिन। लड़कन ताई हमरे लाए दिहिन। अब बहिनी, यहाँ जहाँ तू खड़ी है ना, तोरे पछवा देखत है कमरन का ढेर लाग है। हाँ जीजी, पूरे कहत है, इतना बंडल भर कमरवा का करे के लावा है बड़े जने। हाँ जीजी, इहे सरप्राइजवा है का, हमका लागत सोचे हुए बड़े जने, रोज ओढ़े के ताई झगड़ा करी थी मोटका जीजी से, लावा जौन है अक्कई दाव में इतना उठाए लाए। उहे हाल यह बड़े जने के कि तो पानी बदबे न करे, पात दिए तो घरे बाहर आई जाए। कहूँ अक्कौ ना रहा बड़की जीजी के और कहूँ पूरा गठरिए उठाए लाए। अरे नाही हो ललका, ई सब लाए हई ना, यहमा से तोहरे दुई जनी के सरप्राइज है। एक एक ठू तुहें दुई जनी के दियब, एक ठू सुखे के दियब, एक ठू छेदी काका के दियब है। यहमा सबका मिले और जौन दुई ठू बचे, उ केहू गाँव में और केहू के जकरे ना होए, वका दे दियब है। नए साल में अच्छा अच्छा काम करे के चाही। तोहरे सब तो बस हमका खाली ऐसन ऐरू गैरू जानत हू, अबहीं हमका तोहरे सब जानत हू कहाँ। अबहीं हम ऐसे बहुत अच्छा अच्छा काम करब। अरे बड़े जने, ई तो बहुत नीक काम है नए साल में, ई तो बड़ा अच्छा काम सोचे है। अरे तो हाँ, तब का, इनका बड़े जने कैसन जानू दखिनहा, बड़े जने बहुत दाता धर्मी है, बहुत दान करत हे। छोटे मोटे चाही जेका गरीबे दुखिया केहू के दुख तकलीफ देखत हे, बड़े जने चट्टे दौड़त हे। जानू बड़े जने कैसन ना जाना, बड़े जने हमार बहुत नीक है हमार बनवारी भैया। अच्छा चला बहिनी, अब बतुआवा न जाए हो, और ललका दखिनहा तहा दुइ जनी क आज यहीं नेवता है, यहीं खाए पियो, यहीं रहू जानू। और जा जौन है सुनता है तू, जा जौन है अपने छेदी काका और सुखे बुलाए लावा तो। अब बस ये दोनों जनी आई हैं, अब हिल मिल के बनाए लेबे, अब चट से खाना तैयार होइ जाए। और जाने ललका दखिनहा लड़कनों को अपने लेते आयो, यहीं सब खाए लेइहैं बहिनी। आज बनउबे पनीर के सब्जी और पूरी। ये ललका जिज्जी यार नेवता है, अरे हम तो बड़ी खुश होइ गए। अरे ई तो बहुत नीक काम किही मोटका जिज्जी भाई, आज नए साल मा सबके पहिला दिन आज जिज्जी के साथे रहा जाए, दिन बितावा जाए। हाँ हाँ, तब का हो दखिनहा, एकदम सही कहती हा। हे दखिनहा, अपने सब तो भुलाइन गएन हो, अपने भैया बहिनी केहू जनी हैप्पी न्यू ईयर ना करेन हो। चला बहिनी, सबसे हैप्पी न्यू ईयर बोला जाए, फिर अपने सब बनवा खावा जाए जिज्जी के साथे, फिर मिला जाए अपने सब अगले वीडियो मा। हाँ हाँ, तब का बहिनी ललका, सही कहती है। चला जौन है सबसे हैप्पी न्यू ईयर कइ लिया, हमहू बड़े जने तो भाई सुबेरहिन कइ लिहन सबसे, रहन दुइ जनी पिछड़ी है बहिनी। हाँ तो साथियों, आज का वीडियो यहीं तक था। अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और नया वर्ष आप सभी को मंगलमय हो और आप सभी के लिए हार्दिक शुभकामनाएं और आप सभी अपना अच्छे से ख्याल रखिएगा। और हाँ दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिएगा। तो चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और अपने जीवन में खुश रहें। और ऐसे ही कॉमेडी अच्छी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को देखते रहिए और चैनल को सब्सक्राइब करते रहिए। तो हमारी पूरी टीम की तरफ से आप सभी को नया वर्ष मंगलमय हो।